मारे यहाँ जीव ज्यादा, कैसे पेपर लीक हो गया रे तो? हमका का पता कैसे लीक हो गया, का हमका मारता? साले तोहका पता ना। हाँ, बियाह कइ लेबे। ई का आवाज आता रे? अरे कहे? अरे नहीं, कुछ ना काका, ऐसे कुछ नहीं है। अरे बस शादी बियाह की बात करत रहा। नहीं। आलू धर दे लौंडे, तै मूड़ दबाओ तो आओ। बैठे बैठे और काम ना रहत का? अरे कामो करी तो है, मूड़ो दबाई। अरे तो हम मुँह छुछुआते तो वहाँ मुँह नहीं दबा सकते। बताया। ई कौन दबवाइया? अरे ठीक से दब्बे की ओका। जौन सहुरो बा उहे दबाओ। बस इहे सहुरवे रहे तोहरे पास। काती काका। हाँ। 50 रुपये दे देते तो जाइत यार बाजार समोसा खाए। तोहका एको चौन्नी न देब हम। काम एको पैसा के नाही करता जौन आटा। अरे वह देखा छोटकवा लौंडा हमार पीएमटी के भर्ती ले लिहिस। अरे यार काका, जब ना जनता नाम तो जिन बोला करा ना। का भा? यूपीपी। अच्छा, यूपीपी। तो पीएमपी बताओ, बताओ। अरे तो उतना पढ़े लिखे ना हमहू ना। तो हमका पढ़ाउबे ना, बात का करी? हम तो घरे काम करवावत है। अब इहे करबे पूरी जिंदगी। अच्छा, पैसो देबे? पैसवा लेहा पहले दबउबे। उतना मीन दिन। हाँ, मीन दे। सब पिरात है कुल। ये गोटइयो दबा दी। गटइया कहाँ दबउबे? अरे हमके मान ला वो पिरात हो। बतावा तो पैदा करे गटई दबाव खाती हम तोहका। ओका बेचारे जिंदगी बन गए। अच्छा, ऊ पढ़ लिख के कमाए लागे, 40-50 हजार महीने कमाए ना। हाँ। तो हमहू क दे ना, हमारे भाया। अरे भाई, जब ओका कहा करबे दे ऊ। अरे हम घर क कमो करत, आप तो खेते बारी करिए, दइहे तो ये ऐसे। चला सहे दे, आपे थोड़ बहुत पउबे करबे का। बताया। उ सब हमरे मन के है, हम कहब तबे पउबे। बस करा, बस। लाओ पैसो दे दे। कोरवा डाल नहीं। काम है बतावत है। उ कहत है काका। हाँ। जौन ता 2-2.5 लाख रुपया जमइया रही, बच गए राजू। उ कैसे लौंडे? जौन पेपरवा दे का रहे यार, लीक होइ गया उ। पगला यार, हमारे एमसील लगाए दे रहन, चिपका दे रहन उसे। अरे उस तरह ना लीक भाई। हाँ। पेपरवा जौन आटे ना वायरल होइ गया है पूरा, अब फिर से होए। कैसे वायरल होते? वायरल का मतलब? अरे यार, पूरे देश में फैल गया है। जैसे कोरोना वायरस फैल रहा का? हाँ, वैसे। कैसे फैल गया है? अरे यार काका, का बताई, तू समझत हइये नाहीं ने। अरे का तो फैल गया है पूरे ओथा बारे में? हाँ, अभी पेपरवा फिर से देख होई। तू ही बतावा। अच्छा। ना पढ़े लिखे यार, कैसे काका के पैसो बच गए 2-2.5 लाख, जौन बतावा था? अरे यार, जौन घूस देते ना, उहे बच गए। देख लो काका, इनका नौकरी लगो, बिना पैसा तू रखे रहते, बिना हमका ना देते यार। का? तोहार आदतिया वैसन है। का आदतिया वैसन है? हमार का कबो करे हा? त करत तो है, मूड़ तो दबावत है। हाँ, तो भाई मूड़ दबावत हा। इतना चलावत कौन दिन धक दबावत? गरिया तेल लगावत है, मरा सारे का। हाँ, का? क्यों निकलत तोरे मोहे? या देखत तो है बाटी मुँह बनाए क्या? इतना खर्चा के इनका पढ़ाई लिखाई में कौनो हम कहत है तोका स्कूल भेजत है, जब रूसन में भटोरे में बैठल रहा। एनाहु पढ़ के का करे ने, अलौट तो है मुँह बनाए के। 1 महीना, 2 महीना से तैयारी करते हैं रातों दिन। पागल राम, पागल राम, अब इनका पढ़ाउब हम, हिम्मत ना ढील करे ही। हाँ, जानते हैं पढ़ाई बे ना, छोटको बेटवा है ना तो है। बता, बता तू। आ चुप्पे जा, कोई डाल दे का। हम जाता है ना, काम बताए दे जानता है। अरे करिया आए यहाँ तो। मारे हज्जू, याद है कैसे पेपर लीक हो गया रे तो? हमका का पता कैसे लीक हो गया, का हमका मारता? साले तोहका पता नहीं ना, पढ़ल लिखत यहाँ बुआ, हमका पता रहा पेपर लीक होई का। अरे भैया हे, अरे हियाँ आवा राजू नहीं के। का भा? काहे भागा जाता है यार? अरे यार, हमरे काका पगलाई गया। काहे का? अरे यार, वो जानता पेपरवा हम लीक कराई गए, बताए काका पेपर लीक हो गया, 6 महीने बाद हो गरमाई गए, उतने में हमका साटे लागे। अच्छा, बे, बे, तोहरा यार काका यार मारा था, हमरा बप्पा जानता एको शब्द बोलबा ही ना भन बे। अरे यार, तोरे बप्पा समझदार है, हमरे काका एकदम लंठे हैं। जानता है बे? का? काहे न जाए तो पेपर लीक होई, का करबे बेटवा? एक काम करा, बिजनेस कइले, अंडा के दुकान कइले है। अंडा का? अरे, उ बे मुहना निकले, ठंडा के दुकान कइले है। ठीक है, कम कम तोरे बप्पा इतना कहन, हमरे जौन काका निपोरी हैं, कुछ सांसे ना लेता, दौड़ा के मारत हा तो। अरे तो यार, हम कहत ही भाई यार, तू कौनो बिजनेस करो यार। हमहू सोचत ही यार, जौन तबेला खोल ली। हाँ, एक नंबर कमाई है भाई साहब। पहले हम ही सोचे रहे, लेकिन हमरे जानता थोड़ा पूंजी कमी है। मतलब पूंजी ज्यादा है ना, एबरे ठंडा सोचत है बिजनेस करे के। नहीं, नहीं, हम सोचत है अपने काका के किडनी बेची, कम से कम दो चार 10 भैंस तो आइन जाई। पगला या का, उनका किडनी के ले यार, सुखा गया है? नहीं, नहीं, नहीं। सब बात छोड़ा यार, जानता है? का? अरे यार, ओका का बोलत ही मोनिया यार, उहू बेचारे के यार दिक्कत होइ गई, लटक गई हो यार, कोचिंग आवत रही यार, बहुत तकलीफ में ही। अरे यार, गजब होइ गया यार, हम सोचे रहे दोनों मिली पुलिस बन जाब। हाँ, बियाह कइ लेबे। ई का आवाज आता रे? अरे कक्का, ए! अब यार इनका समझावा यार। अरे शांत रहो यार कक्का, ई बताओ, ई किडनिया वाली बतिया सुनत रहे हो कतस का? आओ उठाए पहुंचे रहे, देखे सुने हम। ओहो, कहत रहबे जब बेचब। नाही कक्का, हम ई सब कुछ ना कहे यार। हथवा गोड़वा तोहार समझिया देबे इकट्ठा हम। ए कक्का, हियाँ आवा। बिगड़ा घर, बिगड़ा घर जल्दी कबो बना नाही। अच्छा। वो कहता ही एका लाइक जौन आपकी सरपत उरपत छवा ले। सरपत एक बात छोड़ा, इनके समझाओ यार, पेपर हमरे वजह से लीक भवा। काका हियाँ आवा। आवत ही। उ पेपरवा, हियाँ आवा, उ पेपरवा जानता है कैसे लीक भवा है? हाँ। अब जनते यहाँ ओमा जैसे पेपर आवत है दूर से। अच्छा। जैसे एग्जाम सेंटर जहाँ बा, हाँ। हुआँ पेपर तो बनत है ना, वो आवत सरकार की तरफ से। उ टेंडर कहाँ बा? अरे जहाँ भी होए। टेंडर ना, सेंटर कहा तन काका। अच्छा, सेंटर। फिर जानता है? ठीक। फिर अब उ जैसे रास्ता में आवत रहन होए, हाँ। एक आध पेपर कॉपी ओमा से निकाल के वायरल होइ गया पेपर भए के बाद। अच्छा। ई बात पता चली, पहले भव तो पेपर वही रद्द होइ जात। ये दुनिया के हमका इल्ली बिल्ली बतावत है ससुर। ये तो बता यार, पेपर वायरल होइ गया है कुल। अरे तो जौन हम तोरे साथे करब, सारे सब बताउबे तू। अब यार, अब बताओ इनका जौन है, मारता हम कहे में हमार कौन गलती है? हम पढ़ के पेपरवा दे रहे। बतिया सही है यार। और कक्का एक बात और ये है। हाँ। ये का मोनी रही अच्छी गर्लफ्रेंड। अरे यार भाई, तू का कहता है? कुछ ना काका, ऐसे कुछ नहीं है। अरे बस शादी ब्याह की बात करत रहे। नहीं काका। बहबिन धोई जा साले तू। ओकर रहत बताई हम। चल, चल, निकल हियाँ से। अबे हम कतौ जात ही, अब लौट के आई तब तोहका बताई थे। ठीक है काका, जा, हम काका झगड़ा लगाओ हमार काम। काको हमरे बताए दे हैं, का खेत गोड़े हमका। एक दिन कहाँ घुमाइए, पढ़ाइए, लिखाइए। गोड़ब 2-3 दिन में का भाई। आओ टकलू। यार, तू एका गोड़ा था यार, ट्रैक्टर दे के जोतवा देते। अरे यार, काका हमरे जौन नहीं यहाँ पढ़े लिखे यहाँ ना, हमरे खानो ना हो। तै बोला था तो तोरे काको लंठा है यार। कहे नहीं का जा, सब गोड़ के बरोबर का, हमें बहुत खीरा ऊ जेठाऊ। हमका लागत है वैसे तू ना निपुर जा रहा काम करत करत। का करी भाई, कामो ना करब तो खाब कहाँ से? बात सही है। अच्छा ये बताओ, तू तो करा पेपरवा दे? हाँ यार, पेपरवा तो गए थे। का पास हो गया? पास का यार, पेपरवा लीक होई, इतना मस्त लिखे, कबो जिंदगी में इतना ना लिख के पढ़े रहे। हाँ। हमका यार नौकरी अब की लहाइन लेबे, बकारे जब ड्यूटी पे पता लागत है यार पेपर लीक होई है। हाँ, मोटाऊ जाता अगर नौकरी पाई जाता, जौन हड्डी हड्डी दिखा। अब वह सब यार चिंता है, बतावा, एक एक चिंता और बढ़ाई देते हैं सब। लेकिन यार तोका तो ऐसे छाड़ देते हैं। काहे का? अरे कुछ है ये ना, मैं का, मैं भर्ती देखते हैं तो। अरे यार, पेपरवा ही गए रहे थे, जब वो ट्रेनिंग जाई दी ना, तो खा पी मोटा जाई बकायदे, काजू बादाम कह के। सही कहा था। वही चीज ना। कहाँ से लौटे? बस गए रहे यार, खेते जनते यार, पेपर लीक होई तो हमारे बाबू बिगड़त हैं। अब फिर मान ला पेपरवा देबे अबे, फिर आए तो? हाँ, वो तो पेपरवा देबे करब यार, अब पता लागत एक महीना बाद है। एक महीना बाद? हाँ। ना। उहे देब बकायदे जाए के। हमरे भाई करवत कहत रहन 6 महीना बाद। बढ़त घटत ये अब कुछ समझ में नहीं बा। का बोले? कहते यार, तू भैया करा पेपरवा दे। सब कुछ सथवे करे, एक ट्रेनिया से यार। दे गवा करा। तो का भवा? अरे रद्द हो गया यार, मतलब लीक हो गया पेपर, वो जानता है। तो भाई हमरे भाई को रोक ना, हमरे काका खूब मारे लोग। अरे स्टूडेंट सब हड़ताल कर चुका है, बहुत तगड़ा। हाँ, हम यार न्यूज में सुने, न्यूज में पेपरे में आ रहन। हम तो ना गए हड़ताल पर। काहे का? असल में यार भैया देखो यार, हड़ताल पे एक दिन गए हैं, दोपहर के दिन भाई साहब चार डंडा पाए रहे। हाँ, मजा आया होए ना? मजा का आवा है यार, चला आए, हमको जल्दी कौनो बिजनेस ही करब यार। हम अगर होइत ना, पेपर दे के होइत, हमारी लंबाई कमी है ना, दिखाई तो कैसे हड़ताल। अरे का होता यार, मारा दरोगा उरोगा बन जाते का हो? और का? लेकिन यार, लिख ना पाइत ना। तब का लंबाई लेके चार डलबे का? यार, हाँ। पढ़े लिखे में गोबर है ना असल में। का क्या? गोबर। मतलब वो है। मतलब का हुआ तो है? अब जानता भैया, चल रे बढ़िया बिजनेस करब भाई साहब। हाँ, ज्यादा ठंडा के। ए भाई, एक काम करे, हम ओक धइले है यार। कुछ ना, तू 10-15 हजार देबे तबो चल जाए। अब फकरिया लगाओ दे बस यार, लेबर कमी रहे, तू आया यार। हाँ, जानते कितना भौकाल मारता, पैसो है तो लगा को। पहले इनके अरे बप्पा, बप्पा हमारे। हाँ। सरकारी नौकरी छूट के आप पेंशनिया दबाई के रखे हैं। कबे कबे बताए ना है। काहे बताई, कहो अपने घर के राज को बतावत है। सही है भाई। चला ठीक है, तो यार फिर न चलबे हड़ताल पे, मऊ चलिए अब चल तो। ना देखा, बाद ना भियान पर हम जाब। चला ठीक है, बताया फिर हम कहाँ है? ठीक है भैया। हाँ, चले हो कि ना हुआ, हड़ताल में कुछ मिलिन जाए यार, हाँ, सपोर्ट के बस ऊपर। ज्यादा कुछ ना मिले, दो चार लाठी खाई मिले बस, ज्यादा ना है। नाही, मान ला कि जान ओका सही कहि दे, तो भाई करा हमरे नौकरिये मिल जाए यार, छोट भाई के जान पाइन जाए। को ठीक हो को ना होए, पेपर लीक होई, पेपर दोबारा होए अब। हाँ? और का? मान ला जेकर उमर ज्यादा होई तो का करे? अब का करा जाए भाई, अब सरकार के समझे के चाही। कि ढेर दिन से मैं ओवर एज हो जाइए ना। हाँ, वो तो हबी ना। मान ला तू अबे चल जाबे अबे एक आध साल। अबे यार, कितना साल के अबे, लगभग 17 साल के अबे ना। हाँ, अबे तू चल जाबे एक साल। अबे एक दिन बचा रहन के हो जाए, एजीएम हो जाए, पेपर वो दे। सही कहता है। लेकिन शरीरिया बनाए ले अगर अबकी भर्ती देखे को। हाँ, बनाए ले यार, अब पेपर ऊपर होए तो घूमता भी करब अब। तो तनिक बनवा लेते हैं यार। करा यार, बतावा। अरे यार, दोस्त है, गवाए ले भैया यार, समोसा खवाए दे, टाफी खवाए दे। अरे यार, तू करा यार, देखा तो ऐसे बड़ा नीक शरीर बाटे, में और चुचुक के छुआर बन जाए, बन जाए शरीर। कुछ ना बने, चला अपन करा काम। चला, हम तो करबे करब का, हम।